हाँ सरदार। सुनत जा अब तू सब। हाँ सरदार, बतावा। भियान गाँव चला जा और हरकेश आए रहेन, उनका जमीन पे कब्जा देवाया जा। अगर कब्जा देन दीपू यहरी वहरी करे तो ना रास्ता से हटाए दिया। चाहे दुनिया यहरी वहरी होइए भाई, लेकिन आपे दोस्ती टूटे के ना ना। हाँ, सही कहत ह तू एकदम, कब्बो न होए दोस्ती में धोखा। अरे भैया, आजकल दोस्ती पैसा के नोट की तरह होइ गया है, एक जगह ना टिकत। दोस्ती की सही पहचान बुरे वक्त में पता लागत है। यार, ई खेत तो बड़ा उपजाऊ देखाता है यार। अगर ई खेत हमार होइ जाए और हमका मिल जाए इसे जमीन, तो साला किस्मत चमकाए दी हम आपन पूरा। लेकिन ई मिले कैसे? का दोस्त? हाँ दोस्त हरकेश। अरे हम ई कहत रहे का? यार, शहर वहर के जमीन बड़ा आसमान छुअत यह रेट। हाँ, वो तो हइये है, का शहर में जमीन ले बात जान ले। तो ये से न करा जाए कि जौन हियाँ कुल आपन सबके है, चला एका सब बेच खोच के चल कहूँ बिजनेस करा जाए शहर में कुछ। अरे नाही यार, ये हमरे पूर्वज के निशानी है, एका हम बेच वेच के शहर में ना रहबे, ये सही है ये। अरे पगलू, जानत ना है ना तू, अगर मौका मिल ये शहर में ना, तो हम तू राजा वाली जिंदगी जिया जाए यार, राजा हो जावा जाए। बच्चा जमीन तो हम निकलवाइन के रहब, चाहे जौन करे के पड़े हमका, कुछ न कुछ तो जुगाड़ करे इनके पड़े। राम राम प्रधान जी। राम राम हरकेश, और का हाल बा? प्रधान, हम आए तोहरे लगे, एक ठी हमरे पास बहुत अच्छा प्लान है। कौन प्लान है हो हरकेश? अरे वो जौन दीपुआ वाला खेतवा ना है ना हुआँ? हाँ, हाँ, हाँ। वो जमीनिया बहुत उपजाऊ है। अरे यार, जमीन तो एक नंबर के बाटे। तो कौनो ऐसा तरकीब लगाओ प्रधान, वो जमीन हमार होइ जाए। तरकीब कहत है? कौनो जुगाड़ करा। अच्छा है जुगाड़, तहसील में हमार जुगाड़ है, एक ठू है, वही बताई दी, काम होइ जाए। हाँ, तरकीब है, तहसील में हमार जान पहचानिया है, तू चला जा, बस यह इतना कहि देहा, प्रधान भेजे यहाँ, और तुहार काम होइ जाए, कागज बन जाए, जमीन तोहरे नाम पे आइ जाए, केहू जान ना पाए। तो कब्जो अब्जो कैसे होए फिर? अरे पहले कागजो पावे दे तो कब्जो होइ जाए। सही कहा था। ठीक है, तू जा, हमारे नाम बताई दे। ठीक। जा बिहान जा, हम फोन कर देबे। चला, आज तो एतवार है, बिहान सोमवार बिहान जा, बिहान, बिहान जा। ठीक है। जा। यार, प्लान सही कहत है, लेकिन एमा हमार का फायदा बा? चला ठीक है, उ तो सार हमका वैसो वोट ना देते, ई हमार बहुत खास आटे। चला अब एकरे बरे एक ठू हम फराडी कराइन दी। दीपू भैया, दीपू भैया। का भा हो? हरकेश तोहार खेतवा अपने नाम कराए लें। ऐसे कैसे करा लेन हो? चल तई रुका, देखी तो भाई, उनके बताई हम। चला देखी तो, कैसे जाने तू कि हमार खेतवा अपने नाम करा लेन? अरे वही हुए और प्रधान बतियात रहे हैं, हम सुन ले हैं, आवत रहे हैं। अच्छा, वो हमार कैसे हुई तो हमार यार दोस्त है इतना गहरा, और कैसे खेत होत हमार कहाँ नाम करावत है? पता ना, वह प्रधान से मिले हैं। का हो हरकेश, का सुनत हई हम? तू हमार खेतवा अपने नाम करा ले है, इतनी बड़ी साजिश? अरे यार, ओका हम तोहरे भलाई के ताई करे। तोहार हिम्मत कैसे भई हमरे भाई के धोखा देके? कहो हरकेश, ई दोस्ती में धोखा दे नया ट्रेंड कहाँ से चल गया? का हो, किस भीड़ कितनी इकट्ठी भई बाटई? अरे यार प्रधान, हमार खेत अपने नाम करा लेने। कहो। अरे राजू, इनके हम भलाई करे, भलाई के जमाना ही ना आया है। कौन भलाई, कौन भलाई के है, बताओ, हमहू तो बताओ पूरी बात। बात ई है कि इनके खेत ओत जौन रहन, उ कौनो काम के हियाँ रहन ना है। हाँ। इनका हम शहर लइ जाके शिफ्ट करे वाला ही। अच्छा। हाँ, गाँव से अच्छी जिंदगी शहर में है। हाँ। तो एमा हम गलत काव करे? अरे यार, तो तू हमार खेतवा अपने नाम कराए लेबे, फिर एमे हमार भलाई किया तू? कहो, इनके खेतवा अपने नाम करवाए ले हा तू? हमहिन तो इनका लइके जात ही। नहीं, ये खेतवा केहे ने कि अपने आप कराए ले हा। अच्छा, ई बताओ, कहूँ अपने आप होत है? कहो, तू करे है कि वो अपने केहे ने? अरे यार, हमसे का कुछ पता ही ना है ना, हमका पता लगा कि जोटे ये बतलाने। कहो, बताओ। हमरे गांव में इतनी बड़ी फराडी? कागज कहाँ है? कागज देखो, कागज के जांच होए। अरे, हमारे कहे के मतलब ई है कि अपने आप कहूँ लिखा अरे, खड़ा हो, बतलाए ले, बैठ के हुआँ तू हो जा चौधरी। हम बैठे रहब। और बतावा। कागज कहाँ बा? कागज दिखाओ। अरे कागज देखा। देखा ताई, का भाई? नकल वकल बनवाए के बढ़िया से रखे हैं। कहो, ई कागज है खतौनी? या पर न कौनो दस्तखत या है, न मोहर या है, फराडी के है या? अरे राजू, नहीं के उ खेतवा हमरे सबके रहन, बस उ जोतत बोवत रहन और का। देखा, ए पर न मोहर या है, न दस्तखत या है, ई कागज फर्जी है। अब तू इज्जत से इनके जमीन के तरफ अब ना लख्या, ठीक है? ठीक है। नहीं तो इनका अब हम पेलबो करब। नहीं, नहीं, ठीक है, अब ना लखिया, तू शांति रहा, हम बतलाते ही। हरकेश यार, तोसी उम्मीद ना रही यार, तू हमरे साथे इतना बड़ा फ्रॉड करबे यार। अरे भाई, होई गई, गलती होई गई, और का बताइए, गलती मानत ही हम। अब दोस्ती में धोखा ना देहा, ना त हमार गाँव वाले ऐसी स्वागत करिए ता है। देखा हरकेश, तू गलती किहे है, तुहार गलती पकड़ी गए। एह बरे तुहार सजा यह है, तोका गाँव से निकारा जाता है। अब तू गाँव छोड़ के चला जा, जा। अब दोबारा ये गाँव में अब दिखाया ना। तू सब जने एको अच्छा ना करे हा। अब हम बताई थी, तहा सबके आई थी। अब हम चलत ही ठाकुर भानु प्रताप के लगे, फिर बताई थी कि एक जने हम सब जने के बताई सारे। और हरकेश, बताओ, क्या समस्या है तुम्हारी? समस्या जौन यहाँ है, ये है, एक ठी जमीन यहाँ है। हाँ? ओपा हमका कब्जा चाहिए। मतलब तू का चाहता कि तोहरे गांव के जमीन पे हम कब्जा कर ली? हमारा कब्जा करवावा। देखा, जमीन कब्जा होए, ओहमा तोहरो फायदा है। कैसे? जमीन आई जे हमरे नाम पे। हाँ। ओपा हुई जे 50-50 पार्टनरशिप में आता है। 50-50 के? हाँ। तो ठीक है, भियान हम वहाँ पे चेला भेजत ही, ठीक है, ओपा कब्जा कराए देब। अगर वो दीपू अगर यहरी वहरी करे, तो वो रास्ता से हटवा दीजिए। बिल्कुल। तो ठीक है, कल हम वहाँ पे आदमी भेजत ही। ठीक है, भेजा। ठीक है, तू चला, कल हम आदमी जाता हूँ। ठीक है। ठीक है, जा। चला, राम राम। राम राम, राम राम। हाँ सरदार। सुनत जा अब तू सब। हाँ सरदार, बतावा। भियान गांव चला जा और हरकेश आए रहेन, उनका जमीन पे कब्जा देवाया जा। अगर कब्जा देन दीपू यहरी वहरी करे तो ना रास्ता से हटाए दिया। ठीक है सर। जा, एकदम तुरंत निकला और कब्जा देवाई के आवा। अब हम आ गए ही यहाँ पे, यहाँ पे सबने खेत खाली कर देत जा। ना ते एक एक जने मार के ओलार देब। अब के तो गेहूं पूरा साला खराब होई है, ठंडी ना पड़ी, एह नाते एकदम पूरा सब गेहूं बेकार होई हुआ है। ये पियरा कुछ का सही दिखा दिया है, पियजिए बेरनियो बेकार होई है यार, का सींची का ना, कुछ समझे में ना आवत है। लावा एका चला सींच दी, थोड़ा बहुत बांध दी पर। भाई, खेत खाली करी, अब हमार होइ गया है। के हो तू? कैसे जमीन खाली कर दी? ई पुश्तैनी जमीन हमारी है, तू के है जौन कहता है हमारा है? जमीन खाली कइ दा, हमरे मालिक के आदेश है, ना मार के ही गिरा देब। तू का मार गिरोगे? भाग जा, ये नहीं देखता, ई कुदरिया ला भाई, दोनों मूड़ फोड़ दो, जल्दी निकल ले यहाँ से। तू कहाँ से आया? के तोका भेजे या यहाँ जमीन खाली करावे के ताई? ये हमार खेत आ, कौनो खेल के मैदान ना बा, जेके मन का उहे कब्जा कइले। ज्यादा बोलत हा। का तोहक बोलाई गाँव वाले, तोहार सबके स्वागत करे के ताई। चला यार, भाग चली जाए, नहीं तो अपने सब लागत है मारा जाबे। का सोचत हा? जा, ये ना है भाई, फिर स्वागत हो, ये बढ़िया तोहार सबके। जा जल्दी निकला यहाँ से। बताई थे का। चला मालिक का बताई यार, नहीं तो कैसे कब्जा उब्जा होए, दीपुआ सार बहुत साथी रहे। चला ठीक है, जल्दी चला मालिक के लगे। जमीन छोड़े के कोशिश केहेन, तो यही एक एक जने के हम कबर बनाए देब। के हो तू? हमें ना पहचानते हैं? अरे के है? तोका तोरे को तो लिखा बा, तू ये नहीं है। के है तू? अबे हमारे आदमी आए रहे, उनके साथे काव कहा? कौन आदमी? खेत खाली कइ दे रहा, ठिकाए ना। के है तू जौन खेत खाली करावे आया? चश्मी लगाए चला आया यहाँ, तोरे का खेत खाली कइ दी हम? एका तो खाली करबे करबे तू। ऐसे कैसे खाली कइ देबी? यहाँ लहास बिछिए, लहास, खेत खाली करावे के नाम लेबे। तू हाँ लहास बिछे। तो देखा भाई, एक एक जने के ही मार के गिरा देब। यार, लागत है काम बने ना। मालिक, लागत ऐसे नहीं, सरवा बड़ा शातिर है। आज चला जाए, बाद में आके ऐसे निपटा जाए। अगले दिन और मनई लेकर आ जाए। हाँ, पूरा ठीक है। का ठीक है? ठीक कुछ ना है ना। आज दोबारा जात ही, लेकिन फिर आउब, तोसे मिलब। दोबारा एमो खाली कराए के रहब। एमो देखाए न पड़े ना, ई कुदरिया से खोद के गाड़ देब। यहीं अब एक एक जने कबर बने, अब इहे होए पहले। एका सारे हरकेशवा बताई थी रहा, ए तो गुंडा भेजाए यहाँ, एका पहले निपटावे के पड़े लागत है। कहो हरकेश, तू शहर से गुंडा बोला के हमार जमीन कब्जियावत, सुधरबे ना का तू? एका बोलाए रहा, भवानी सिंह के अहन बोलाए रहा, नपोरी सिंह का के अहन होए, गुंडा बोलाए रहा तू जमीन खाली कराए के ताईं। ई कुदरिया खोद के ही तू गाड़ देब, कि तो होश में होइया, अब सुधरिया। तो हियाँ का टारा था, तुका गाँव छोड़ा दीन है तो। अरे दीपू भैया, गोड़ पकड़त ही भैया, माफ कइ दा, गलती होइ है। थोड़ के लालच में आइ गया भैया, माफ कइ दा। तू लालच में आइ गया, लालच में रहा, जा अब तू देखा आप गलती किहे, अब पछताए का हो जब चिड़िया चुग गई खेत। अब कौनो मतलब ना, गलती किहे, ओके सजा तुका मिले, ये तो पक्का है। अरे भैया दीपू, माफ कइ दा, अब आगे से ऐसा न होए भैया। चला, हमार दोस्त रहा तू, अब तोका माफ कइ देत ही, लेकिन अब दोबारा तोका माफी अभी मिले ना, अगर ऐस करबे तो। अरे भैया।